सबका राम राम। ई है हमार गाँव छोटई पुरवा। ई जितना शांत देखात है, उतना रहत ना है। हियाँ बिना बात के लड़ाई होत रहत है। ऐसा ना ना कि प्रधान आवते ना है, समझौते ना है, लेकिन प्रधान के कहू सुनत ना है। आजो कुछ ऐसा मैटर है, आवा चला देखा जाए ऐसा का मैटर है आज। आज घाम निकरा है ससुर, इतना दिन बाद। कम से कम जौन है तापे सोपे तो धइन ली। गोरकी पतरकी रे, मारे गुलेलवा जियरा उड़ उड़ी जाए। ए काका, ए काका, का है? अरे है, का है ससुरो, मारे है नरक के। अरे भाई, हाथ काट लेइत हम आपन। का भा रे? अरे छोटनवा जौन है, देवलियन सदा नेक होता है। हाँ। यहाँ बगल में पड़ गए। अरे तो आज हम, ए, या जो है, चला, चला, चला। हमें बैठा ले जल्दी से। हाँ, सर, या जो है, रुक जा रे। कहाँ है ससुर? चलो। चल, चल तो। आज ये तो सारे कहाँ हम बताए? कहाँ? वो देखा, वो कौन है? एक बार नरके करे भगलुआ, एक बार नरके करे भगलुआ। हमरे नैये में खोदे कहा ससुर तुहका? नैये में खोदत है कि अपने जमीनिये में खोदत है नहीं, यार? हम का करता है सारे बरसतवा में मार देवलिया गिर जाए कि रहे? देवलिया ना, हम पक्की दीवार बनाऊ, तो है और मजबूत तो हमारे नैये में घुसुर के खोद, हमरे नैये में खोद भी रे। तोरे चक्कर में हम अपन बनाई ना, मारे परुअन के मारब, मारब हम। सारे ढकेल देब हम। जीवन भैया, छोड़ दे, छोड़ दे, हम ना कुछ करब, हम ना। अरे, जमीनी में हम ना कुछ बोलब, बस हम कुछ ना बोलब, हम कुछ कहा तही, हमार पहले बात सुन, पहले हमार सुन, सुन बात हमार पहले। अरे काका, छोड़ दे, छोड़ दे, इनका खोद दिया, आज इनके हम छोड़ दे। पकड़ ले, हमें तो इनका आज हम बताए दे ससुर। आओ, बताए दे, जौन बताओ खो ना, आवा, देख ली, तोहरो देख ली आज। पकड़, पकड़, साले, पकड़। नहीं, छोड़ेंगे आज हम, देखेंगे। नहीं। और बताओ, खोपड़ी, खोपड़ी तो आज हम, आज हम। रुक जा, रुक जा, रुक जा। हाँ, काका। के है? हाँ। अब दू जने बतावा। आवा, बताओ तई। आवा, हम बताओ तई। आवा। ये हमार जमीन है। हाँ, सही है। आय? हाँ, ये अपन बनाए ही, हाँ। तो हम कुछ नहीं बोली। हाँ, ये सही है। सब जने, पूरा गाँव जानता है कि हमार जमीन है। सही है भाई। आज ये अपन बना ले हैं, कुछ नहीं। आज हम अपन खोदत ही, तो आज हमका ऑब्जेक्शन करता है हमारे घर पे। पहले बनत रहा, हाँ, हमार देवाल उठत रही, हम कहीं कोलिया छोड़ा। हाँ। ये कोलिया ससुर ना छोड़े, तो आज हमार नैया खोदत है, आखिर में हम कोलिया छोड़े हैं, बतावा, बुला ले जेका हो, क्लियर करा ले। कोलिया जो कहीं तो कहीं नहीं छोड़े। कोलिया तो खुद जमीन ये छोड़ते हैं ना। मामला गंभीर लागत है, हमका लागत प्रधान का बुलावे के। बुला ले, प्रधान को बुला ले। प्रधान का बुलाओ। बुलावा, चाहे जेका बुलाओ। गिर न जाए भैया। नहीं, ये गाँव गिरे मन। एक मिनट पानी चला जाए बरसात में। प्रधान को बुलाओ तो नहीं, मामला घरे रहा था, ओका सब जने एका उलाए हैं। अच्छा, खेल का बोलू? हाँ, प्रधान, जय जय राम, जय राम, जय राम, जय राम। और का हो? अरे, मामला बड़ा गंभीर है, छोटन भगेलू। अच्छा, का भाई? मैटर है बाबा, आप समझ सकते भैया हम। का बात इनके तो जबे तक तो दोनों जने लंगोटिया यार रहे यार। जौन बा जमीनी विवाद है कोनो, ओका समझा, आप चले, ओका समझा। अच्छा, अच्छा। हाँ। का छोटन? जय राम प्रधान। जय राम। अबे तक तो दोनों जने लंगोटिया यार बना रहे, आज कौन विवाद कैले हो दोनों जने? ये जमीनिया वाला। अच्छा, ये बताओ, ईमानदारी से, अब आवा हाथ ईमानदारी से बताई जाए। हाँ। ये अपन दीवार बनाए हैं। हाँ। तू रहा है, जब बनत रही आया, हाँ, तार की चला गया, हम रही ने, हाँ। एको शब्द बोला गया, केहू कुछ कैसे, ये बनाए नहीं। अब हम बनावत ही, तो विवाद करता, एको इंच ये छोड़े नहीं। नहीं, अब वो तो कहाँ तहाँ कोलिया छोड़ा, कहो, हम अपने अपने जमीन में छोड़े रहे, एको। हम नहीं, हाँ। एको इंच छोड़े रहे। बहुत टाइमिया पे आवा रहा सब जने। हाँ। अब का बात भई रही कि कोलिया जौन है, ये हम उसे छूटे। तो कोलिया छूटे, तो कोलिया जब दोनों जने आपन थोर थोर देबे, तो छूटे, तू आपन तो पूरा बना ले। अपने में कोलिया छुपा कैसे दी है? नैया खोदी है ये कोलिया हम। भाई, नैया का अब बनाऊ तो प्रधान नहीं, भाई, जमीन नहीं आए, हम अपने बनाऊ जमीन नहीं आए, तू अपन बनावा, तू काहे के रोकता है यार इनका? हम हियाँ ना खोदे दे। काहे के ना खोदे देबे यार, तू के है? ना खोदे दे, बैठा इनका हम गाड़ ले। गाड़ नहीं तो कटहर ले जा। चलो यार, अपने तू एक इंच छोड़े होते हैं। नहीं, हम कतई ना हियाँ ए भैया, छोटन। हाँ। ये सरवा जंगाने है, थोड़ के हाथ, हाथ हो जाते हैं तू, ये कह कहाँ दिया। बढ़ी बता दे, जौने उन कहाँ बढ़ी ये हरिया छोड़ के, ये हाथ छोड़ के, हरिया कह दिया, हरिया। प्रधान, गोली चल जाए, भाला चल जाए, अगर हम बढ़े तो। दवाई। ग्राम सभा। ये हमार चकआउट है, हियाँ से अच्छा। खेतौनी हमारे मुँह पढ़ा ना, गोली भाला चल जे। तो या भाई, नहु नहीं, जो ना है, उनका हम तो हियाँ कतई ना करे देब, चाहे हो जो। कल का बरसात होए तो गिर न जे देवलिया हमार। हाँ, बिल्कुल। अब हम गड्ढो खोद के छोड़ देब। मैं पहले आए कि पनिया भरे तो हमार देवलिया रहे कि जाए। प्रधान साहब, बात सही कहता है। सब यार, ऐसा है, हमका नाके यार बोलावत जात है, हमा सम्मा, अब तू बना लिया, ये रोक लिए, तू सब है लाते के मनई, जानता है कि नहीं? अब भाई, नहीं, अब भाई, चलो, चलो, कुछ ना कर यार, हमारी इसकी काम लाग है, नाली नाला तक रोड बनता है, तो सब ये ना है। प्रधान ये मनते ना, तू मानता है, उनके खाता में हम कह ना सके। ना मानो। हैं? ये जायज पे है, तू हम गलत होई तो तू हमको बताओ प्रधान, क्या भैया गलत? यार, हम गलत है। अब भाई, हम एसओ साहब को फोन कर देता ही, आज गंडिया चार चार पत्ता। हाँ, तो चार चार पत्ता भाई तोरे हम लगवा देता ही ना। 10-10 हजार रुपये दे दे, और चार चार पत्ता पौधे हो जाए, सही जो ना है। बांध के ना गए। हाँ यार। अरे, काहे मान बांध के जाबे, हमारे सब गलती है। अब भाई, हम तो अपने जगह में ही। जा, जो करो, हेलो। ले, हमारो बहुत फर्जी है। अरे सर, हमारे गांव का एक मैटर है इनका, भगेलू का और छोटन का। ये भगेलुआ साला नौटंकी कर रहा है, बस इसी को टांग के ले जाइए चार चार पत्ता गांड पे। जनवा मोरे, जब से सजनवा मोरे भइले थानेदार हो, नाही भेजे चिट्ठी एको, नाही भेजे तार हो, नाही भेजे चिट्ठी एको, नाही। नमस्कार, अरे प्रधान जी, का भा, का मैटर है? अरे मैटर का भैया, नहीं भगेलू जो ना है, एकदम अनरीत पे है, छोटनवा बनावे जाता है, तो ये कहता है कि हियाँ से जो ना कोलिया छोड़ा। जब इनके जमीन रही, अपने पूरे जमीन में बना ले, अकेला आदमी कोलिया छोड़े? नहीं, तो नहीं। थोड़ सार ये छोड़े होते, थोड़ के ये छोड़ देते, कोलिया तुम यार बहुत बदतमीज हो। साहेब, हम बदतमीज नहीं, नहीं अपना बना लिए। ऐसे मिला, ऐसे, ई जो क्या मैटर है, बताओ। अब प्रधान बताइए साहब, हम तो का गरीब मने, प्रधान पूछे। गलती उसकी नहीं है यार, गलती नहीं उसकी। तुम कौन हो? हमारा बेटवा है। डंडा ला। लो साहब। हाँ, चार डंडा। अरे, पहले साहब बैठो। हाँ, बोलो। साहब। साहब, प्रधान से पूछब, हम का बताई, पूछ ले सर। भाई साहब, हमारे इतनी बात यह है, अगर ये प्रेम से इनका मना लिए, भले ये छोड़ सकत हैं, लेकिन सारंगाई से कहिए तो भाई छोटन बनाई है वहीं पे। कैसे ये कोई तुम्हारी जमीन है ये? नहीं, अपने में बना चुका है यार। साहब, ये हमारा देवाली है। हाँ, तो अपने हमारा देवाली है। हाँ। ये दीवाल का मतलब इसके बाद तुम्हारा नहीं है ना? नहीं है, नहीं है। तो हमारे क्या बात है सर। साहब, कहाँ जाए? यहीं पर से ये खोदता है और दीवाल ये अपन चपका के उठावत है। सतवन फाट ही परे साहब। तो इसको तुमको पहले सोचना था, थोड़ा अपना छोड़ते। हम साहेब हियाँ बनावे न दे। देखा इनके सारा चाहे जो। तुम यहाँ आओ। चार लाठी, तुम यहाँ आओ। तुम यहाँ आओ। तुम यहाँ आओ। अरे, कहाँ लग जाता है? एक मिनट, कोई रहो, मारो इसको साले। यहाँ आओ। यहाँ आओ, यहाँ लाओ, डंडा लाओ। साहेब, हमार बात सुन लिया, साहेब। हाँ, आप आओ, चलो, आओ। किनारे साहेब। चलो, हाँ, हाँ, बहुत खास बात यह है ना। झुको। हम, हाँ, झुको, झुको, हाँ, झुको, झुक गए। झुको। समझ गए साहेब, सब समझ गए। अब विवाद है कोई? नहीं, नहीं, कौनो सही करो, विवाद नहीं। सही करो, कपड़ा सही करो, कपड़ा सही करो। साहेब, कौनो विवाद नहीं, ये नहीं। मुस्कुराओ। हाँ। चलो। वहाँ बताना मत, नहीं, बेइज्जती हो। नहीं, नहीं, साहेब, एकदम। अब कोई दिक्कत? अरे, कौनो दिक्कत ना है, साहेब, सब दिक्कत दूर हो गई। अरे, कुछ नहीं बनावे दिया। हाँ, हाँ, आओ। पापा नहीं, साहेब। मान गया ना? ठीक। मान गया? हाँ, तुम बताओ। मान गया, कहत रहन कि मान गया। तुमको क्या दिक्कत है? एकदम बहुत बढ़िया। बनावे दिए, साहेब। यहाँ आओ, तुम भी आओ। बहुत बढ़िया। यहाँ आओ, चलो, यहाँ आओ। आओ, तुमको भी समझाएं। आओ। चलो, आओ। साहेब, जौन कुछ ले दे। हाँ, आओ, आओ, तुमसे भी लेंगे अभी। ले लिया साहेब। ठीक है, ठीक। देखिए। चलो। साहेब, अब चलो, आओ, यहाँ, यहाँ। ए, बाँस पकड़ो, बाँस पकड़ो, झुको। झुको, झुको, बाँस पकड़ो। साहेब। बाँस पकड़ो। अरे साहेब, अरे साहेब। मुस्कुरा दो, मुस्कुरा। हंस। हाँ, आओ। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। अरे, भड़क कर दियो। बस सही है। अरे साहब, अब कोई विवाद? कौनो विवाद? अब कोई विवाद? प्रधान जी। हाँ, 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 ठीक है। बस ठीक। बहुत बढ़िया। हाँ, तुम कौन हो? हम कौन हो साहब, हम ना जानी किनका। हाँ, अब सही है ना? हाँ, कहो छोटन। हाँ सर। अब आपन बनावा तू। हाँ, बाबू। मान गया ना? हाँ साहेब, एकदम बढ़िया। अरे साहेब, आइ गए। तो हम जानते हैं बिना साहेब के आए ना मानबे। ठीक है ना, विवाद हुआ तो सब साहेब हैरान कर दे, गाँव में तीन चार ठिकान चलता है, इनके मारा करे नहीं पाई, फोन करके बोला नहीं भाई, कौन नहीं बोले? अरे यार, यहाँ पे देख रहे थे, बिना ड्रेस के चला दौड़ के आया, ये मारे हैं, एकदम नरक करके बहा दिए सारे। और सबसे लेके पहले एक वर्दी टन। हाँ, ये सब साहेब, अब विवाद अरे साहेब, वर्दी का हमें आप आदेश करा, हम सब कुछ आपको बनवाए देबे, ऐसी बात नहीं। बस ठीक है। अरे चलो, आओ। चलो, मान गए सर, मान गए। चलो। कहो जी, आवन। हाँ प्रधान जी। इनका दुइ जने के छट्ठन का, हाँ। दुइ जने के हम प्रेम से समझावत रहेन हैं। हाँ, नहीं मानते रहे। नहीं माने हैं। हाँ। तो का साहेब इनका किनरवा लइ जाके समझाए दें, तुरंते ये बनावे के मान गए, वो बनवावे के मान गए। हाँ, तुरंत। कहो। किनरवा लइ जाके। जौन जौन डंडा मारे है तू तरफ भाई। वाह, देखा। टाइम नहीं, इनके गड़िया पे चार चार गोदा लागे ना। वही चीजें सब मान गए। प्यार तो वही प्यार से समझावत है ना। प्रधान, हम बिना गलती कहा था उनके, कहा था जियावन कैंप बनाइ लिया, जियावन कैंप चला गई है। जियावन कैंप घंटा बनाइ ली है को जने। वही चीजें प्रधान बिना गलती के मारा गए भाई। तो उ तो गोहूँ साथे भैया घुन पीसा जात हो, जियावन। हाँ, प्रधान, सही है, सही है। गोहूँ है कि घुन है? पीसा गया। यही बरे तुका बोलवाए रहे। हमका लगा तोरे ज्यादा पड़ी। टूट फाट तो नहीं? नहीं प्रधान, लेकिन एकदम ये हालत देख के हमका लगा इनके मसूरिया, मसूरिया इनके गांजे है, यही गड़िया पर से, गड़िया पर से जंघवा ले मार दे हैं कि नहीं केहू बताए पाई हैं और नहीं गाड़ी भले बैठ पाई हैं। अब ये पेटकुइया पहुनी है डूबी। इनके नारे लेकिन ज्यादा पाए हैं हम। ज्यादा यही पाई है, हमका लगा रोका। अरे, भगलुआ, भगलुआ, भगलुआ का और पेले होते ना। लेकिन देखा साला कैसे ऐंठत रहन यार। एक एमा पेलाई भगलुआ खोए के रही यार। इनके हो गए प्रधान जी। हाँ, चला हम अब आपसे बचाओ। अरे सपोर्ट तो है, तो हम कहते तो बोला था, अब अलवा लग जाके पेल दे तो का करी हम? तो अधिकारी हैं भाई, वो तो मार से मार गाली से बातें करत हैं। तो अपना बनाई का? नहीं, अब तो मानेंगे, सब बनाओ भाई। हाँ। ले वो दे भाई। अरे लेकिन देख बतिया करी तो और पारी भाई। पता नहीं, 50 रुपये रही हमरे लगा। वो ले ले हैं? नहीं। 50 रुपये रही, का दियो माँ? का पता भगेलू से ले हैं। भगेलू अब चपियो कायदे से हम जान रही। ओमा भगेलू चापा जाइए, कि जान ले पैसों में तुहार बच गया। हाँ, एको नहीं लाग। तो शरीरिया मुंह भया हो, पैसों वो भाई पैसों आ गए हैं। कोनो विवाद फिर रोकी है, फिर चार पत्ता पाएंगे। उनके चक्कर में हम फिर चार पत्ता पाऊ। हाँ, अब की ना पाऊंगा।